मोटका बहिनी, तू हमारे किया तो हमें मारा, हमें गरियावा, हम तोहरे दौरान का मारे हन? हमार बिटियावा का किहिस है? हमरे बिटियावा का गिरावत है? हमरे बिटियावा के दादा देखाई है। अबहिन बित्ता भर क बाटी हमार बिटियावा, अउ ओका तू गिरावती हौ दादा। अब तोहार बिटियावा बित्ता भर के लौकती है, तभी ना हमरा दौरान के तू मारी, लेकिन ई मुन्न से नाई बोलिस कि ना मारब अम्मा। अब देखो ले हाली, तोहरे लोग हमरे मुहारा दुआर पे चढ़ी के हमरा ही दौरानी के मारत है। काहे? काहे? काहे कि तोहार 10 ठो रुपया बाकी है। अब चाही नाई का पैसवा? चाही, चाही त चुपी चाप, जवनी हम करी के तोहरे लोगन के संगरिया सहो, नहीं त फिर जान जाए हम डबल टिबल मुकवे लतवे लइके कूटी ढारा। कहा नहीं है, लातन मुकन ये सिकारा कि बनाई के भरता एकदम भरता आलू का। या बड़की अम्मा, नाई चाही 10 ठो रुपया, नाई चाही बड़की अम्मा, जाने हम बड़की अम्मा हमन का छोड़ दिया। जब कहबो नाई चाही त अउरी मारबी। अबहिन त अपने दौरान के बदला लेती बाटे। अगर कहियो कि नाई चाही त फिर जानी जाइयो। पता नाई कहाँ बाटे हमारी पापा। हे बड़की अम्मा, हमरा के छोड़ दियो, नहीं त हमार पापा अइहैं त फिर तुम्हें बतइहैं। आवा, आवा तोहरी पापा, तोहरे पापा से हम डराई थे का? तोहरे घर में मर्दी मर्दा है त का हमरे घर में ना आई है? अब कहुने मर्दी मर्दा से कम हम हयनी हो? हाँ, मटकाऊ गदहिया हलदऊ भैंसिया, मकड़ऊ। हाँ, मर्दाना तो होते रही, मर्दाना भई है, मारती है, मारती हथियाऊ। यहाँ मैं मारती है भैंसिया ढेलाऊ, धुनकियाऊ, ढमलियाई जाओ, तू ढमलियाई जा यहीं। आई देखाओ, कहाँ नहीं बाटा रसरी जरी जाए, लेकिन बले ना जाए, वह वाली बाय। रुक जा, रुक जा, आवे दे हमरा दखिनहिया के, आज तोहरे लोगन के हम पीठ कथरी न करवाई दिहन। तामहू, बड़ी पतोह नहीं अपने बूढ़ा का। केहू, ने केहू बूढ़ा तू आई गयू। ये हमार चाची, हमार चाची, हमें बचाई लिया। अबहिन तक तो ना सुने रहेन, ना सुने रहेन कि तोहार पतोहिया मन बड़े बाय। लेकिन अब दिना पे दिन देखावती है अपन रंग रूप। अइसन लागत है कि जैसे हम एकर पतोह होई, हमारी सास बनी बाटी, सास। का रे पुनमिया के अम्मा, तू का का लागा? तो का का लागा? हम तोरी साइड लेबे त हमरे पतोहिया के आके मारत है, हम तोरी साइड लेबे? हाँ? देखे अपन मुँह शीशवा में देखे आए, हम अपन मुँह शीशवा में देखे बता, तू हमार साइड लेबू ना बूढ़ा? ए दादी, राम दा किरिया खा कहित है दादी, हमारी अम्मा कौनो कसूरी नाई है, हमारी अम्मा मारे रही ललका काकी का, हम थोड़ी ना मारे रहन। लेकिन बड़की अम्मा देखा हमारी बार पकड़ के आई लगते सुकारत, अभी हम छोटे हन, बड़ी होई जात हमरे मुड़े में बरवे ना रह जाई दादी। अरे तो चंडुल होई जाओ, टक्कल होई जाओ, टक्कली। हई देखाओ, हमरे पतोह के एक महतारी दिया मारी भा, और कहती है ऐसे नाई वैसी। आज तोहारी दादी, तोहारी पापा चाहे जे आई जइहैं, तोहार पूरा खानदान आई जाई, तब हमार पतोहिया तुम्हें छोड़ी ना। हाँ, हमारी ऑर्डर है रे पतोहिया। हाँ? कहले रही, कहले रही हम कि जायो ना और उपमतिया के पतोहियन से बाजो ना, लेकिन तोहरे लोग हमारी बात सुनी नाई। अब पिटा, पिटा भतारी काटा, भतारी काटा का बिटिया, पिटा। अरे हम दादी हुई, अरे सास हुई, हमार तनका अहमियत ही नाई। अनरे मने रखती दिया खाइया बहिनी, तनिका हमार इज्जत है या ना या घर मा? मना किया रहन, मना पहले से ना, मना किया रहन, नाई आवे की रात तोरे लोगनी के, तोरे पचनी के। अबे आई गइल बाटू, त या पीटबू, ऐसा पीटबू। हाँ। या बहिनी भैया लोग जतने समझावा वतने इनके लोगन के पल्ले ना परत हमारी बात। या काने सुनिए, काने सुनाई दी है। बूढ़ पुरनिया हमें समझ के, हमें एकदम बेवकूफ समझ लिया ही मातरिया दियावे। अब पीटती हाँ, अब चिल्लाए दादी, दादी, जइबे ना हम बचावे, पीटे वहीं एक किनारा धुनकिया लोगे। या जीजी, जीजी हो, का होइगा जीजी, का होइगा? सुने बाटन ललका जीजी का मारी है, आ? क्या मारा बाटा? अरे हम ही मारिया है, हमसे गलती होई का है। गुस्सा में आपन ही काबू, आपन कंट्रोल मनई खोई देत है दादा। हम से खोई उठा, हमें थोड़ी ना पता रहा, एक लाठी का मारे पे इतना बड़ा आफत आई जाई दादा। एक लाठी कहू का मारो, मनई मारी का कथरी कई दिया दिया है। अरे दादा, दादा, पीठ उठ कट गा बाटे, अबहिन तो हम संतुष्ट नाई है मटका, और चाहती है हम मैं खून है। हमार पतोहिया हमरे बिटियन के तो बक्सती नाई, तोहरे लोगी कौना खेत के मुरई हुआ, छोड़े ना रे पतोहिया, तोरे साथ, तोरे साथ है बाटी। हाँ, हमरे तीन पतोह हैं, लेकिन तीन एक से एक बढ़िका बाटी। हाँ, अब हम कुछ बोल दी उटंग पटांग, तो हमार पतोहिया हमरे ऊपर चढ़ बैठे, तो तू फिर अभी गया रहुआ गया री। हाँ। अरे दखिनाही, आओ, लइया डंडा अंडा, या तहूँ काढ़ ले तहूँ, या ललका, ललका हा, तू मारे लियो, मारे लियो एन्हनी का। अरे लात के भूत जब बाती से मानी जाए ना, त मनई के आगे कदम उठावे काहे पड़े? हे बड़की मम्मी, अगर तोहार हाथ पिराए लाग होई ना, त बताई दे, बताई। हम यहाँ फुलगेना मिल के इनका दोनों महतारी धिया का वाटी लगाई देबई, वाटी। हाँ, नाही तो इनका हिम्मत कैसे बा हमरे काकी के मारे के? हमारी काकी इतनी नीक है, इतना सुंदर है हमारी काकी, उनका मुंह पे, हमरे काकी के मुंह पे दाग धप्पा के निशान बनाई दिया बाटी। गजब बेइज्जती बाटे। मने देखा, कल्लू के आगे उनका बड़की मम्मी हमें मारती है, त कल्लू बड़ा है, हमसे बियाह थोड़ी ना करी है। वही फुलगनवा का चुनी है या पूनम, पूनम हो, तोहार त पत्ता कटी गए। या बड़की मम्मी सही कहित बाटे, हमार मम्मी मारी है ललका काकी का, हमारी कौनो मोटिव नाई रहा ललका काकी के मारे, हम त खाली कहत रहे 10 ठो रुपया हमार नाई दियो, हमार 10 ठो रुपया दे दिया होती त का ही है। लिया 10 रुपया खातिर तोरे लोग लड़ती है, जानबूझ के हम केहू 10-10 रुपया नाई दिए रहे, हमार बड़े जनिए जवन ढोए रहे हैं, बियवा ढोए रहे हैं। मने देखा अपने मोटरसाइकिल से ढोवत रहे, जानती हो डीजल कितना रुपया महंगा, मीटर हजरिया जाए पेट्रोल वाले इतना महंगा बाटे कि का बताई। अब तोहरे लगन के 10 रुपया नहीं सवारी बा, 10 रुपया। आई क्या खाओ? जब मुड़े से बिया ढोवे कहती रहन त मरवराती रही हो। बियावा ना ढोवे की परा पैसवा पूरा मिल जाए। आ जाए आपन मेहनतिया जाया करे, अउरी त अउरी आपन पेट्रोलवो, बाइकियो, कुल हिन सामने बुझे रहे, ओकर रुपयवे ना दियो। आगी लगा जा तोरे लगन के रुपया पे। अरे हम कटही की नहीं रहा, हम जनते ना, इतनी नखरेबाज हियो, नखरही हियो, त अबली तोरे लगन के रुपया हम कटते नहीं, दई दिया हुआ त्यानी। लेकिन कहाँ नहीं बाटा बहिनी, हम जैसे सबका सोझ समझते रहे, ऐसे महतारी धिया का सोझ समझ लिया रहन, सोझ। ई नाई जानेन आस्तीन का सांप या नहीं दूनो जनी हुआ। ए दखिना काकी, हमारी सही में कौनो गलतिया नाई बाटे काकी, जितना गलतिया बाटे हमरे अम्मा के है। वो जन हमार ददियावा बाटे, हमार ददियावा, वो कही जाई के मांग के लाओ रुपया, जाई के मांग के लाओ। ई के नाते हमरे आए रहन काकी। हमार दादी, हमारे अम्मा मिल के किया बाटी कुल बिजम खाली हमें फसाई दी। ऐसे हमें फसाई, ऐसे हमें फसाई कि जैसे चक्की गेहूं के बीच में घूने पीसे वैसे। देखा ले हाली, देखा, मने हम कुछ नाई कहले रही, लेकिन इनका दोनों जनी महतारी धिया हमके फसावती हैं। चला आवा आज घरे, आवा, आज अपने बेटवा से कहि के ना तोरे दोनों जनी के घोड़े नसिया छेदाई देनी, त हमरा नाव नाई। आज हम पता कई देबै, पता कराई देबै, पता लगवाई देबै कि हमहू कौना ऐसे अमली मामूली खेत के मुरई नाई हई। तो पैसा चाहती रहा ना, तो जे पैसा दिया रहा ओकरे लगा जाती, हिसाब किताब लेती। जेका कुछ नाई मालूम रहा, कुछ नाई मालूम रहा, ओकरे पीछे काहे दोनों जनी परी हो? नाई परे के चाही, यह नाई मालूम। अरे नाई परे के चाही, उ त मालूम रहा बड़की मम्मी, लेकिन ई नाई मालूम रहा कि जन हमार ददियावा ही फसाई दी, फसाए हमनी का। ए मोटका बहिनी, हम कुछ ना कइले बाटे और ना करिए रहेन। या नहीं महतारी पूता, अजरे जाए, महतारी धिया मिलके हमरा के फसावती हैं। इनके दोनों जनी सैया गोया बनाई के बीच में हम्मा पिसावती अम्मा। सही कहती बाटिउ, चक्की गेहूं घूनी, लेकिन चक्की गेहूं आ घूनी तोहरे दोनों जनी हुआ, घूना तो हम हुई हम। हमरा के कुछ पते नहीं रहल कि कैसन पैसा कैसन नहीं। तोहरे दोनों महतारी धिया हमके फसावती हो। आवा घरे, आवा, आज ही ना घोड़ा नसिया छदुआई दिहन, त हमरा नाव नाई। भतरा काटिन नहीं तय। अरे देखा बहिनी, नतनी पतो नाई हो, एनरे सही कहती हैं। दखिना बहिनी, आस्तीन के सांप एनरे हो, हमरे कुंडली में कानी का से कुंडली मार मार बैठी रही। महतारी धिया मिलके हमें उल्लू बनाइबो? ए बनारे वाली, हम तुमसे कहित बाटे, अपने बिटिया के समझाई ले समझाए। तोहार बिटिया बड़ा है, अन्ना वन्ना उल्लू बनावत चलती है, बियावा खूब लिखा बाटे नहीं हमरे माथा पे। अरे जीजी लरिका बाटी लरिका जीजी, तू हमें हमरे बिटिया का धोए भाई जीजी की और रखो मचबू कपड़ा निहाई थी। छोड़ दे जीजी, छोड़ दिया। या कल जवन तोहर रुपयवा हम दिया रहन 20 रुपयवा, दोनों जने के 10 रुपया खा खाती दे दिया, दे दिया इनका दोनों जने का है। हाँ, आई का तनी गरीब बखियाड़ा खड़ा कर दी। अरे आया पतोहिया, ये 1 रुपया दिया ना, मने देखती है ललकी का खिया खिया माई का सुजाई दिया बाटी, मतरिया दिया बन रे नीक है रे नीक। अरे सकलिया मनई के नाई लिखा रहत है, के नीक है, के बेकारी है, के झूठा है। और हाँ, हम कहित बाटे, अगर दोबारा हमरे मुहारा दुआरा पे हिरिक गई ना, त मार के यस खदेरब, यस खदेरब, जैसे आवारा कुकुर खदेरते हैं। हाँ, नाहीं त। 10 रुपया तरह, 10 रुपया खाती अपना पीटी, आ हमरे ललका काकी का पीटी, मने देखा ले हा। अरे पुनमिया, पुनमिया के अम्मा, करत हा तोहरे दूनो कमाल। कइले, कइले जवन कहे कहे आज तू फुलगेना, आज न त बिहान हम बनब, हम बनब कल्लू।